बार घूमे। बलावत रहन, आयु ना। जब हमार मौका ना मिला तो का करे, हम आए, पहले घरे दुआरे रख, घरे दुआरे। अच्छा है, कल उनके गाना होत रहत, गए रहू गावा? केकरे गाना होत रहा, मैं ना सोहरवा? नहीं, मैं ना पता। बैठे केहू बतावे गाना, हम जाए गाना। अरे, बड़ी रात हो गई है, हमारा मुँह दवाई ववाई खाए पल्ली रहे ना। जैसे ही माँ तबीयत आई नहीं। खाना वाना खाए के अपन अच्छा, ये बताओ, आज चलबो? तो जइहे बुलाओ तो जा। जइहे बुलावे आज। ठीक बा, चलो। आज बुलावे जइहे और चलियो, हाँ, हमहू चलब। ठीक। गाँव जे बहनी, भाई सबका गाना ना आओ तो हम सीख लीन जाए, एक एक जनी आओ थी गावे। और ये जान जा कि बहुत बढ़िया। जा बहनी, घरे में आई गई है। का कोई देखो तो भाई जा। हाँ, जा। नहीं तो जान जा कि गोड़ा लागत है, करे लागत, का कोई। आज भैया सोहर हमारे सबका गावे जाए के बाद चली सोए हुए ली। यही दूर से। और वो सोहर ना कथा है, भागवत है। भागवत बैठे कि कथा हुआ था। अरे भागवत। तू कहाँ रहे हो लड्डू लाल? हमें गाना सुनाई दिया, गाना सुनाई दिया था। आ सुनाई दे गाना। आउते ना है बौरा ना। ए साहिल, हाँ? तू कहाँ जात है? का बा? हाँ? का करत है का? हम जाइत है। बड़ा झटुअर गदारे है आजकल के। सब। साहिल, ए साहिल। हाँ। कहाँ ना सुनते भैया, थोड़ा सा तो एकदम ये जान लिया कि वो के है। रुस्तम का गोहरा, रुस्तम सुनिए। रुस्तम का का गोहराई? बड़ा ये जान लिया कि साहिल। हाँ। अरे निकरवा बहिरवा।